या करम दादा, हाँ। अभी तक इनका नाई फुर्सत मिली दादा, कहाँ चला गए? याव नाई सोचत हैं, देर होत ही है। भैया हमरे सराधी का आइस कहिन हा, कहिन हा टाइम से चली आयो बहिनी, और बहनोई से कह दियो कि टाइम से वो चला अइहैं, बस अंदर दिए का। यह करम देखो, इनका मौका ही नहीं है। का करती हो? हाँ? कहाँ रहे हो दादा? कहाँ रहे हो? अरे हुआँ नीचे घोरावत रहन, हम कहा कहाँ चली गई, तू हियाँ बैठी हो। का करी, यहीं बाजी है। हाँ, तोहर बनियाइन धो हम या। हाँ, रोजे निकारत हो, रोजे बहार दियत हो। वाह। पाया हो हमका, गर्द किहे डारत हो। आए हो, हम तो सही कहत रहन, टाइम नहीं भवा अबहीं। हाँ, चलबो ना का? अरे मौसम यही मेर है, तू जाए कहत ही। भैया हमरे कहिन बहनोई से कह दियो, अइहैं बस अंदर दिए। मौसमो नहीं देखत ही, तैयार तो हो। पाथर नहीं गिरत है, भैया नहीं आई जात ही। हाँ, तनी तनी बुंदियात है, अबे निकल जाई। अरे यही मेर बादर ठाड़ है, तू का सराध के बरी है। अब तू का हम तैयार कैली और लादी और चली। हम कह दिया ना, हमरे मुँह से निकल गा रहा कि अइबे जरूर। हाँ, ये हमें अंधियार ना करो। अरे बताए दियो, बताए दियो नहीं, हमरे लगे फोन फान आई तो हम बताए देबे, कह देबे कि भैया रे मौसम खराब रहा, ये ले आए नहीं पाए। हुआँ भैया भौजी और भतीज भतीजभौ सभे इंतजार करत हैं। हाँ। मजनू लाल कहिन हा, ओ बुआ, फूफा से कह दियो कि टाइम से आए जइहैं। मजनू लाल आया है, शायद घर ही ना है। चलियो, कम से कम मजनू लाल से भेंटाए आई तो हो। खुदे समझो कि यही मेर मौसम खराब है और सराध खाए खातिर हम निकल चली। तू यही मेर बोलत हो, आए हो, आए? वाह रे भाषा तोहार, वाह रे बोली। एक काम करो, हमार बात मानो, अतरा नाई बरसत है, गली ना जावा जाई बतासा, ना तू हो ना हम होई। तैयार होइ जाओ, हमहू तैयार होइ जाई थे, तोहार बनियान छट पसार देई, ओकर बाद कुछ करे के नाई है। कपड़ा लत्ता पहिर लेई और चलो धीरे धीरे। कपड़ा लत्ता हमार पहली बार धोई है, हमार बनियान पहली बार धोई है? यह मुँह बनावत हम आए हो तू। नहीं जाबे हो का? अरे तो फिर आगे कौनो तिथ परी, हाँ, वो वहाँ करी है, वो वहाँ बुलाए ले हैं, चलब लेके चलब तू का, और अपना दुई जने आराम से दुई परानी चला जाई, खाए पी के चला आवे। और कहूँ ऐस मेहमानी आवत ही, दन्न दे नहाए धोए तैयार करके बस अंदर दिए निकल जात। आय, बात हमरे नैहरे के है, काहे चलबो तू? अबहीं कम से कम 10-12 दिन पितर पक्ष है। एक काम करो, आज कौनो बहाना चली ना, और आज हम तोहार कौनो बहाना सुना नहीं चाहित है। बस तू तैयार हो जाओ, एक काम कर। देखो, ऐसा है, मौसम साफ हो जाई या मौसम साफ रहा तब देखा जात, मौसम सही नहीं है। तुमका फुर्सत ना मिली। कुछ ठनी जाए भाई नैहरे, चाहे अतरा बड़ा कुछ ठने और चाहे अतरा बड़ा कुछ ठने। ठान देख तुमका, तुमका मामला बढ़ाए देख। एक काम करो, तैयार हो, तुमका तैयार हो देर लागी, हमका नहीं। हम सब कुछ किहा, नहाए धोए, खाली कपड़ा लत्ता पहिरे को चल देख। तू नहीं देखत ही, आँख नहीं तोरे? क्या बात करती भाई, मौसम सही नहीं है, इनका हम लादे लेके चल दी। अरे अब्बे बुनछियो होन जात है, चलो तू और देर ना करो। हाँ, बहाना ना करो, चले के परी। अब तब है ना, आवा के रहा, कैसे बतुआत रहू तब है ना। अरे वह आया रहा झिनकन, झिनकन आया रहा, वह बतावत रहे कि बप्पा हमार आई गे। तो हम कहा, भैया बहुत नीक भा तोहार बप्पा आई गे, गाँव सून लागत रहा, आई गे, कम से कम गाँव में चहकार भवा। हम जाने न, हम देखे न, हमका रास्ते में मिले, हम कहा, कहाँ रहे हो भैया? तो कहेन कि गए हाँ बस्ती, उनके मुकेश मिश्रा के। अच्छा, बस्ती गया रहा। ओहो, बस्ती टहरे, सुल्तानपुर टहरे, अयोध्या टहरे, बलरामपुर टहरे। देखो, वैसे उनका कौनो काम नहीं है, जहाँ मन होए तहाँ वह टहरे। यहाँ कोई बताई नहीं, अपन चले गए रहा, 2-3 दिन हुआ खूब रहे है, टहरिन घूमी नहीं, अब आया है। बहुत बेजार रहे महतारी पूत। गाँव सून मारत रहा, आई गए, अब ठीक बा। हे मालिक, टारो ना, अगर तू टार दिहो तो टरी जाई। एक काम करो, अब्बा जो घंटा खाड़ मा, हम ई नाई कहते कि तू तैयार ना हो, तैयार हो जाओ, घंटा खाड़ मा अगर मौसम खुली तो तुका लेके चलबे और खवाए लेबे और अपना खाए लेबे। सवारी से चले के कौन ज्यादा टाइम लागे के है, चलबे खवाए लेबे, देर होए लगी एक रात रुक जाबे। अरे दादा, तू कहिया रात रुकी हो? आज तक जब से बियाह गौन भवा तब से एक रात नहीं रुक्यो, पहाड़ होई गए। हमरे तो ई नहीं उतरथे नट्टी से कि तू रात भर रुकबो। भूखन न मार डारो, कुछ बनाए डारो, चाहे खिचड़ी छोड़ दो, खाई ले। अतः के हुआँ के आइस मेहमानी के चक्कर में हमका भूखन मार डारो, अपनो भूखन रह जाओ। हाय दादा, तब जाए कौन फायदा? बाबन बिसुन हुआँ खाए वही है, तब का करे जाबो? तो कुछ बनाए डारो ताकि खाए तो लीन जाए, कुछ पेट में तो बन जाए। कि हुई बल पर बैठी रहबो, ना मौसम खुली तो ना जाब होई पावे तो का करबो? हाँ, बनाए देई, तू खाए लियो, ओकरे बाद में फिर पहुँच जाओ, फिर कह दियो कि आँख लाग गए रहा। ई कुल मिला के काहे नहीं कहते हो कि नहीं जाबे हो? अब हम समझ गए, अब हम समझ गए। कि तू का करा चाहत हो, जान गया ना, चली थे बनाए दे। ये सब कह धई के ओकरे बाद आऊ और कुछ बनाए डारो, और तब भरता लगाए लियो, खिचड़ी डाल। हाँ, हाँ, भरता लगाए दिया, खाए लियो भरता और खिचड़ियो पहुड़ो, सो जूड़ मौसम पाया हो, नाई जाए के तू काम जानत रहे। हम ई जानत रहेन कि तू ना जइहो। आओ, देर ना किहो, आओ।